हेलो, कहाँ हो रे? दिन भर दुकाने पर रहत हो, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ तो हम जाइत है चौराहा, तो हियाँ घरे आओ तू। हाँ, काम है, आओ पटेल। हाँ, बताओ। आइ गयो? हाँ। तो आइ गयो हो तो जाओ, हुआँ तो खेत रखाओ, हुआँ बहल्ला सब चरि लेते हैं, गए हैं, हाँक के आए हैं, बहन, हुआँ सब रखावत हैं आपन आपन, और आपन सब चरि लिया है, नाहीं तो सब हाँक कइ दे हैं। तो जाओ देखो, हम जाइत है चौराहा चले जाई, तो सब्जी उब्जी ले आई कुछ, और जाओ खेत देखो, नाहीं तो बहल्ला सब चरि लिया है, वही कुछ ना। ठीक है, जाई। हाँ, तो खेते जाओ, खेत देखाओ, हम अइबे। खेते में पाई कहूँ अलग जाए वाए ना टहरे। ठीक, ठीक। हाँ? ठीक। हाँ, खेत रखायो बढ़िया से। अरे बाप रे बाप, कतना बहेल्ला चरत हैं हमरे गोहुआ मा दादा, खेतवा में कतना बहेल्ला हिला है। ओका पठैन है किशोरवा कि जाओ खेत रखाओ, सारा दिन पता नहीं कहाँ मरत है। जाई तब इनका लतियाई हेरी कहाँ है आखिर ये। कतना बहेल्ला चरत हैं दादा गोहूँ मा हमरे सब। ई कहाँ है घरा से आवा कि जाई हम गोहूँ रखावा खेत, और कहूँ देखातो नाहीं है, कहाँ गवा आखिर। जाई तब देखी बताई उनका, आज उनके हाथ गोड़ सब बटोर देब। दिन भर मोबाइल ले लेने जब से वो बहुत वो होइ गया है, दिन भर मोबाइल में बिजी रहत हैं। जाई देखी कहाँ गा बेचारा। आज उनका अब्बे हुरे दी। आय हाय। ठीक है, और आपन बताओ, कहाँ रहत हो शायद यार, नाहीं मिलत हो, काम करत हो? अरे आओ इधर, चला जाए, आज मोटरसाइकिल लाओ, चला जाए खेती से के। हाँ, हमहू हियाँ बड़े भैया हमरे खेत देखे पठाइन, हियाँ हमहू बैठे नेट चलाइत है। सोचेन ऑनलाइन हो, लाओ मिलाई दी। हाँ, अब बढ़िया देखान। का करत हो, ई का करत हो? चौराहे पे गयो है यार, बतइबो नाहीं करियो हमसे, हमहू चलते हैं सथवे। ठीक है, एक ठो पान लग। अरे, ए, का हो? तोका खेत रखावे पहुँचन है, तब तू हियाँ दूसरे खेत में बैठो। खेतवा तो रखाइत है। खेतवा रखावत हो? हाँ। कहाँ खेतवा है तहार? इया है खेतवा। ई तहार होय? आपन खेतवा, वाह, पठैना, वाह, वाह है, वाह, बहला तो हम मैं नाहीं बता रहा, कह रहा खेत रखा, हम नाहीं जान रहे, हम रखावे लागे तो दूसरे खेत रखावे आए रहा। तो खेतवा तो रखाइत है। ओ, हुआँ दिन भर मोबाइल में बाझे रहा। तो मारत का है? मोबाइल में बाझे रहते कि ऑनलाइन पढ़त रहेन कि नाहीं? ऑनलाइन पढ़ाई होत है वहाँ तो। हाँ यार, देखो नेट चलाए, ऑनलाइन पढ़त रहे। ऑनलाइन पढ़ो तो ऑनलाइन कैसे पढ़ियो? जब खेतवा चली जाई तब कहाँ से आई जब पढ़िए रे? कहाँ जब हम 500 रुपया महीना डवाई थे वैसे आवत है? तब डवाइयो ना पढ़ी थे तब। तब तुका खेतवा कहना में पढ़ा की हो, खेतवा देखा की हो, तब काहे ना देखियो? तो देखी तो कितना बहल्ला, बहल्ला रहे, देखो। अब अरे हाँक के आए ना बाप रे सब। बाप। ई, और ई दिन भर मोबाइल, दिन भर मोबाइल चलावत है। दिन भर मोबाइल चलावत है, दम धइला। दिन भर मोबाइल चलावत, घरे तो बताई आज। आ चलो, घरे अब चलो तो बताई तो। चलो। अरे, चल, चल घरे, चल घरे, चल। हम घरे ना जीबे, घरे चलो, हम ना जीबे, हम घरे ना जीबे, हाँ, तब का करिए? हमें मारा जीबे घरो, हियाँ तू मरबो करे हो। तो हियाँ खेत रखावत हो तू? तब का खेत रखाई तो है ये। अब जो बहला दोपहर आए पाए गए खेते में। हाँ। तो अब की तोहका डंडा से बात करब। ठीक। अब की डंडा, डंडा तुका छिनगाए ले मार, हम मार, मार। डंडा से बात करबे। कैसे? हाँ। हमें मरिया जाता? हाँ, मरबे। तो तू मरिया जाता ना, एकरे इज्जत ना है, इतना बड़ा हम नहीं मारे कहा था। एकरे कौनो चलो घरे तुका अब रुआई था आज। ई, एकरे इज्जत ना है तो तू बड़ा तो मैं मरियो। तो कहे ना मरबे रे, गलत करी है तो। कौन गलत करे ना है? खेतवा रखावे तू पढ़त नहीं तो ई गलत करी थे। बतुआ के यहाँ पठे नहीं कि जाओ वहाँ खेते में बतुआओ। हैं? तब फोन आएगा तो बतुआए लिहन तनी भर। खेत चरत है तो ओकर नाहीं हाँक पावत हो। बहला, चलो अब घरे बताई तू, अब बहुत अब ना मारो। मरबे? काहे ना मारी रे, काहे ना मारी आखिर? ना मारो भाई, बताई। हैं? का बताई, का कहली है तू? मरिहे हम्मे? तब का तू मरिहे रे? अब मरिहे, बड़ा भाई हो, हाथ ना उठाई थे भाई। चलो आज घरा, अब तुका अब बताई, चलो घरा। घरा पहुँचो, चलो। हाँ, चलो, चलो।